का, ख से का? क से कबूतर। काहे सुता है? हाँ, अपने मचाना पे। मचाना पे सुता है ससुर तू? तब का? कहाँ मचनवा हो? यहाँ गड़ैया में गड़ा हो। बनाए भी नहीं। अरे साला। मछरी के। मछली रखावत है कि भैंसा रखावत तो नहीं? भैंसवा ना, केलवा। तोर मचाना बहुत बरियार रे। तब का? हमहू बैठइबे? हाँ, काहे ना बैठइबा? कब बैठइबे? अब हाँ बैठई। ओहो। मछली देख के बड़े बड़ा कूदत हो। चड्डिया मत दिखाए वहाँ। फोकस करी, फोकस। तोर फोकसवा कम हो जा नीचे वाला। हाँ। ले बाल दे झाड़े आई, रुआए में केना सूते। ससुर के नाती। भाड़ा वाड़ा देबा कि ना? तब ना दे। एक दिन के 2 रुपया। का कहले, फिर से बोल? एक दिन 2 रुपया। 2 रुपया क्वालिटी देते हैं। हाँ, हाँ, हाँ। उतर सारे खड़ी वापस। ना उतरब। हमें ना भाई, जाने भुसड़े वाले नहीं। 8 बजे लगे, 11 बजे छुट्टी भल। एकदम क्वालिटी चलते यार, मजेदार एकदम पिक्चर है। हाँ। चाउमीन दुकान में देखो आज? नहीं। कहीं के? नहीं गया। एक दिन 1500 रुपया एक महीना के। ओ my God, तुम लोग कितना कमाते हो यार? वाह, तुम्हारा खटिया कितना निकला है यार? और ये नीचे अंडा बेचे। के बरात खटिया? ऊपर दूसरा बैठा, नीचे कुकुर बैठा, देखा? ये नीचे वहाँ। खटिया 4 दिन महीना। का रे? का हाल हो? तोर तो दुल्हा मर गया, अब तक अगर भी रह के ले, तब मर जो, समझी? पलंगिया चार्ज में बनाए हैं। का हो? का हो? यहाँ मछरिया रखावल, कबो मछरिया खाए के मिलेला ना तुम लोगन के? तब का? हैं? हाँ। तो मछरिया कहाँ बाटे, कहाँ जियाए है? वो गड़ैया में। कहाँ, दिखावा ना दिखावा थे? भाई, आवाज तो दिखे। दिखावा। हाँ। कहाँ रे? हाँ, अंदर तो। कहाँ? हो गोड़ावा? हाँ। ससुर, हम सब हगत है रे। हगत है, झूठ मत बोल। हाँ? नहीं। एको बार मछली पाए? तब का? कै कट पाए? चार ठे आज मारे, कटिया गई। झूठ ना बोला कर। झूठ न का बोला? सारे झूठा है तुराने। झूठा आई। कट जियाए उमा। उमा ना? हाँ। अदे 5 साल। देखी? गोजी हो? तब का? घंटा हो गोजी। घंटा का यार, हिल के देख ले, काई हुई कुल हो। हेलो नमस्कार दोस्तों, आज हमने अपने गांव में अपने घर पे एक बहुत प्यारा सा खटिया बनाया हूँ। क्या है खटिया? ये देख सकते हो हमने, ये देखो खटिया पे दो छिनरे लोग बैठे हैं। हेलो गाइस, देख लो, बतिया ले सबसे। हेलो गाइस, और कैसे हैं आप लोग? एकदम 4 घंटा लगा मचाना बनावे में, जे आई 5 रुपया एक दिन के। हमें एकदम 10 रुपया, तू बड़ा है। अरे भैया, हम बड़ा लइका हो। ओहो। तब का? ई मचनवा हमारे बनैली है। हाँ। बड़ा नीक बनाते होंगे। हाँ? नाम लिखा है। देख लो भाई, इतना बढ़िया मचाना बनाए, जौन हमारी मेहनत के बनाए है। और ओकरे बाद हम एक बैठा ना, अब का बताओ का करी। चल थे जबरी बैठे थी, भगावल काम है। चला हटा। 10 रुपये लगे। बैठा देता ना। एक बार 10 रुपये देवा तब बैठाई, नहीं ना बैठाई। चला, हम गूगल पे रे कर देब ना। नहीं ना, हमारे पे मोबाइल ना, हटा तू। तू हटा। बैठा दे भैया। नहीं, हम ना। हट, हट, बैठा दे। हम ना बैठाई। बैठा दे ना। हटा। बनवाए में ना आए। बहुत मेहनत करे रहे। हाँ। गरे 40 रुपया के 3 इंची का खिला लिया रे। इनके सबके का समझ में आई? अरे गल लगाने। बैठे भी ना। नहीं ना। खटिया टूट गया रहा ना, गरीबी में आटा गील हो गया रे पप्पा। हाँ। का हो? का हो? ई बतावा, ई लोग समझो जो वीडियो देखत हन, हमने चिन्हत हन के हई? नहीं। कुछ के हई माने? हम के हई हो? चिन्हत है? एडी फिल्म कॉमेडी वाले हैं हम लोग। और आप लोग चिन्ह लग जा हो। और का हाल बात? लाइक कोई कह देगा यार। अरे लाइक कोई कह देगा करा। ये घावे में मरत है। घावे में मरत है। अब हमार लोग आल है ना, एक दिन मछली जियावा हुए गड़हा में, वही के सिलसिला में आल है कि आज हो सकत कि मार के खा लेब कि ना आए। हम लोग उनका देखा था, माटी गिर गया था। केकर माटी गिरी है? कन्हैया बाबू। अरे इनकर गरीबी माटा गील है बप्पा रे बप्पा। कहाँ गए कुल लड़कवा ना देखात ने भैया। अरे बप्पा रे बप्पा। बकरी चरावे गए हैं। ये तो नहीं बड़ी गड़हा बा। अब मछरी का तो रोज बुलकाला। एको मछरी देखा तो खा ना हो। ऐसा ना हो कि कुल डेढ़ा निकल के नाचत हो बारवा। बोलबा? हाँ, बोली। का बोलबा? डेढ़ावा देखाला कि मछरी देखाला? डेढ़ा देखात है। हाँ? अटेनी मार रहा। अटेनी मारता, समझा? ऐसन का टेनी, ऐसन का वाला। समझा ना? कटा। देख के का करे, लाइक। कबूतर खड़ा पड़ा, तेरे से बोला। तू बोला। तू बोला। का, ख से का? क से कबूतर। ख से ख। और ग से? तरे बन जीते, बोल। बोल। ओकरे बाद? और पूरा एप्पल।